अम्मा, ए अम्मा, अम्मा, देखा तोहार मोटकी बिटिया आइ गए। अरे निकरा अम्मा। अरे नहीं का जाना अम्मा, बड़की जिज्जी, न तोरे अम्मा आवत ही निकर के, न भौजी न आवत ही। एतना देर से घड़ी हन हमरे सब जनी मार, अवजियो तू लगावत हो, केउ जनी देखाए नहीं परत, जानो केउ है नहीं का घरा मा। अरे होइहैं घरहिन मा, ना सुनी होइहैं अबहीं, ओहे नाता नहीं निकर के आई हैं। गोहरौतू बड़की जिज्जी, माँ मुड़वा बैगवा लादे हन, गरुआन जाइत है, तनका गोहरौती देखतिउ कहाँ है भौजी, तोरे नहीं देखाए पर, मान लियो अम्मा कहूँ गाँव वाँव गई हुए, तो तोरे भौजी के तो हुए के चाही घरा मा। अम्मा, ए अम्मा, अरे अम्मा सुनतू नहीं का? देखा तोहार बिटिया आए है, निकरिहा बहरवा। अरे हमार बिटिया, हमार बच्चा, तू आइ गयू? कम से कम फोनवा कइ दिहे होतू बिटिया, हम तोरे भैया का चाहे तोरे बाबू के पठाई देत, केहू का आपन चला जात आन लावत, अकेले बैग लाद के चली आयू हमार बच्चा। अरे अम्मा का करे, हम तीनों जनी रहेन, अब किन्हों सबका बलाए लाएन, हम कहना चली हमरे नैहरे घूमे, पंचमी का आओ चल, अपने हियाँ ना जाओ। अब तो हम कहेन तीनों जनी हन आपन चली जाबे, का करे केहू परेशान करे, भैया जाते तो परेशान होते, अब बबुओ जाते, घूमी समय आएंगे बाबू का, वह जाए लावे बैग वैग लाद के परेशानी हो तमाम, यही नाता हम अपने चली आएन, हम कहन का करे के है। अरे हमार बच्चा, तू कतना दुबराई गए हमार बिटिया, हमार लाल, खाए वाए के नहीं पावत रहियो का हमार बच्चा? तब की दाई आए रहे तो खूब मोटान रहियो, अब की तू एतना दुबराई गए हमार बच्चा तू। अहि रे मोरी मैया, देखत हो ललका जिज्जी, जो कहूँ बड़की जिज्जी सही में दुबरान होती, तब का जनी काव कहती इनके अम्मा दादा, आ एतना मोटान है तने बिन्हे दुबरान लागत हैं। लाओ पहले अपने बिटिया से हम मिल लेई गले तनिका भय, तब फिर जौन है ई ओका बलाई तोरे भौजी का। आवे तोहार पहले आरती वारती उतारे, तय दिन बाद आयु है, तब चलो अंदर बैठो चले बच्चा। अरे हमार बच्चा, एतने दिन बाद आयु हमार बच्चा, जल्दी जल्दी काहे के नाई आई तू बच्चा? हाँ, हाँ, हाँ। हमार बिटिया, अतने दिन बाद देखे के मिलत तुहे, अपने माई के सुधिया नाई हुअत का हमार बच्चा? जल्दी जल्दी चले आवा करो बिटिया। देवरनिया तो तोहरे हइये हैं घरा दुआरवा देखे खातिर, कुल टहलिया करे खातिर। तू अपना चली आवा करो रे हमार बच्चा। हाँ, हाँ। जी कहूँ गई है का अम्मा? अबहीं ले देखाए नहीं परी, आई नहीं। ए सुरसुरिया, सुरसुरिया, ले आव आरती थाली, हमार बिटिया आए बाटे, तनका आरती वारती उतारा आए। अरे मोटका नंदियऊ, अब की अपने दूनो देवरनियों के यहीं ले आयु का? अब की ये सब जनी अपने नैहरवा नहीं गई? अरे भौजी, ये सब जनी जाए कहत रही अपने नैहरवा, लेकिन हम कहेन नाय, अब की चलो हमरे खिया पंचमी का आऊ चले। और रखौनी वहीं आपन बांधी हो, जैसे हमार भाई वैसे तोहरो भाई, जैसे हमार नैहर वैसे तोहार नैहर, कौन हिया अलग है? तब चली आवत गई दूनो जनी। तू तो सब जनी अनहु के ना अगुअरियो, अपने चली आवती गयो। अच्छा, पहले बतकही कम करो, अब पहले आरती उतारो सबके, फिर ले चलो घर में बैठाओ, चलो पानी दाना दियो, चाय नाश्ता दियो। हमार बिटिया बैग लादे लादे तब से खड़ी है 1 घंटा से, गरुआत होए, ओका तोहे नहीं देखाई दिया, तो तब यहाँ बतकही छांटे लागी है। ओम जय नंद रानी, मैया जय नंद रानी, तुमहू आयु अपने साथे, नौ हाथ पगहा लायु। ओम जय नंद रानी। हाँ? देखत ही ललका जिज्जी, देखा इनके भौजी का, हमें सब तो औतो नहीं रहिन, बड़की जिज्जी कहिन तब आयन नहीं, हमें सब का करे काइत इनके नैहरवा। देखा यह है दादा। आइ जाती गई हैं दादा, एक तो मोटका अपना उबे भई, साथे साथे उन्हों दूनो जनी के ले आई हैं। अब तीन तीन जनी के हम चली बनाई, खवाई, मांजी, सैती, यही में हमार कुल दिन बीत जाई। अब रखौनी ले रह जइहें तीनों जनी बहिनी, देखो हमार का हालत हुअत है। का कुछ कहत हो का भौजी? का कहत हो? यह सोचत रहिन है, का इनका दूनो जनी का इनके नैहरे वाले नहीं पूछिन का अब की जौन तोहरे साथे आई गई? और कब्बो नहीं आवत रही ये दू जनी तोहरे साथे, अब की का बात है जौन आई गई? चलो, अब चलो, उतार भई आरती ना, अब चलो, चाय वाय धरो चलाई के, यहीं खड़ी के दांत ना चिदुअरे रहो। अब कहे ना आवा, उनका सबका नैहर ना आई, जौन तू यह मेर बोलत हो, आय? हमरे बिटिया का मानत जाती हैं, अपने बड़ी बहिन के निहायत, तब आई है साथे, ओमहन कौन बड़ी बात होई गए है? यहू मेर बोले के चाही केहू का? रे बूढ़ा, तुम तो रिसही पर जात, हम किंचा मजाक का कह दिहन, तू तो मार यही मा गुस्साई गयो। अरे हम कहाँ कहित कि नैहर ना आए, अब कहियो नहीं आवत रही हैं, अब की पहली बार ई नैहर बना है इनके दुई जनी के, नहीं कहियो आई वाई नहीं, वही के नाता पूछ लिहन तनका भाई। तना तब से ये बेइज्जती करे, हमें सब यहाँ खड़ी होइके सुनित है। अब बड़की जिज्जी हमरे सुनती हैं, कुछ बोलबो नहीं करती हैं कि लव बोल दे अपन इनके भौजी चुपाई मार ले, अभी हमें ना बोले। अब की हम चली आए दादा, गलती होई गए, यह पंचमिया होई जाए, हम चली जाए, हम रखौनी ले रुकबे ना करब। अब कब्बो कान पकड़ लेते, कब्बो उबे उबे ना बहिनी हम। एतनी तो बेइज्जती ललका जिज्जी कहूँ भय नाई हमार सबके। तो यह मेर दादा बेइज्जती ये कइ दिहिन कि अब हियाँ रहइ क हमार एक्को सेकंड मन नहीं कहत है। बहुत बड़ी गलती होइ गई ललका जिज्जी, जौन बड़की जिज्जी के साथे आइ जावा गए। अरे भौजी, अबहीं तोहार मजाक करे वाली आदत गए नहीं है। अरे अब रहइ दियो, बस करो, आइ गई हमरे देवरान ही, तो का भई तनका अब आपन रहिहैं, हमरो जू लाग रहत नहीं सबके केरम, हमरे साथे रहत हैं, तो तनका हमरो मन लागे हियाँ। अब तू अकेले हो, टहल करा करबू तो कि हमरे लगे बैठ के बतुआबू?